हेलो, नमस्कार भाई लोग, हम चंदे गुरु। भैया देखा, ए समय हम कहाँ पे मौजूद है। भैया, ए समय मौजूद है हम, देखा, निःशुल्क वृद्धा आश्रम। भैया, अपने जौनपुर डिस्ट्रिक्ट में, एड्रेस पता देखा, सैयद अलीपुर, सदर जौनपुर। या आप सबके बताई देई कि यहाँ सारी व्यवस्था निःशुल्क बा है, कौनो चार्ज नाहीं ने। ना हो चाचा, खाना खाया? तो भैया देखा, इधर छोटा सा ऑफिस बा है, और सबसे बड़ी बात भाई देखा, इधर कूलर उलर के व्यवस्था बा, इधर देखा पंखा के व्यवस्था बा। और एक बार देख ले भैया, आप सबके बताई देई, लगभग 150 के क्षमता बा है अंदर। यहाँ पे प्रेजेंट टाइम में 85 से 90 लोग रहत हैं, जाना। तो भैया बहुत नंबर होत, 85-90 लोग, जाना। एक माई बाप भी अगर भैया घर छोड़ के जात हैं तब वो गलत हो गई। यहाँ तो भैया 85-90 लोग हैं। अब आप सबके दिखावा जाए, देखा इधर भैया मिला बा है, बहुत लोग हैं, दानवीर लोग जे भैया देहे हैं, जाना, पंखा वंखा, बाकी रवि भाई अपने तरफ से करत हैं। और देखा इधर दवाई ववाई भी रखा बा है, देख ले, जाना, एकदम भैया सारा दवाई देखा, या लगावे उगावे वाला सब। हाँ, कौनो भैया किताब उताब रामायण के देखा था भैया, भगवत गीता के किताब उताब सब रखा बा है, बढ़िया पढ़ा, जाना। और ठंडा पानी के व्यवस्था आरओ का। कि भैया आप सबके बताए देई, दुर्गा सिटी के सर संचालक बड़े भैया डॉक्टर आलोक कुमार यादव की तरफ से दिहा गा बा वृद्धाश्रम में ई आरओ का पूरा सिस्टम, जाना। और इधर कूलर देखा था, पंखा भाई साहब एकदम एक नंबर लगा था। का दादी, हवा लगता? हाँ? ठीक बा? कहाँ घर पड़े दादी तोहार? हैं? कहाँ घर पड़े? हमार रघुवंशी के बगल में। हाँ। अंदर। हाँ, हाँ। हाँ, सूर्य बिहारी कचरा है ना, हाँ, हाँ। पप्पू वाला, वही में। तो ठीक बा, खाना खाऊ? नहीं, खाना रखे, हमरा आदमी गया है दवाई लावे, वो खाए नहीं है तब ना खाब। अच्छा। हाँ, देखा भैया, वो हमें बियाह करके लाए न, उनके हम न लाए। मनसेधू ना खाया, मेहरारू खा ले, कहाँ के रिवाज बा? खाना रखे, वो आ जाइए, खाए लिए तब खाम। देखा था भाई साहब, वृद्धाश्रम में आए हैं, तबो पति के फर्ज बराबर निभावत हैं। का मतलब, करी? आजकल के मेहरारू पहिले खाए के सोई जात हैं। नहीं तो वो आदत हमरा ना है, लेके जाके। देखा था, खाना धर के सोते हैं। ये देखा, लेकर हाँ। जाके। मतलब भैया, इनकर आदमी मतलब कतौ बाहर गा हैं और जोहत हैं कि आए जाही तब साथे पहले वो खाई तब हम खाब। तही ना है, आजकल के जौन मेहरारू पहले खाए खाए सोई जाती उन्हन। उ सब पाप करत है, पुण्य ना कमातन भैया, कुल पाप करत है। हाँ। हाँ। पाप कर, सही कहत हो। पति के कौनो धर्म ही नहीं निभावत नहीं, है। पति के कोई धर्म नहीं निभाता है, खाली कल्ला के ते जन झगड़ा करे में, लड़ाई करे में। हाँ। अच्छा दादी, तोहरे ही बताओ, लड़का बच्चा है न? हमरे? हाँ। एगो लड़का है आ दू लड़की, एगो के फिरोजाबाद में शादी किए, हाँ। आ एगो के सिकवाबाद। हाँ। आ एक लड़का हमरा खराब हो गए। हाँ, हाँ। बस बाबू, अब ना। अच्छा, हाँ। तो यहाँ ऐसे अपने मन से आए रहो कि घरे वाले कहे रहे? नहीं, हमरा शादी बाद हमरा आदमी जौनपुर में कलकत्ता से नौकरी करे, हाँ। तो रामचंद्र मलाई वाली नहीं, हाँ, हाँ। कही अपनी पत्नी लिया तो पैसा देंगे, हाँ। आ न तो केस लड़। हाँ। वो पैसा के लालची में हमरा आदमी लियाल घर से, हाँ। और आके हियाँ फंस गेली भैया। हाँ। फंस गेली। चला, अब बीत गई, अब तोहार, अब थोड़ा दिन और बा, बिताई ले। का बीता, अब तो मरब जियब अपार है। चल अच्छा, सो, सो, हवा लगा तो सो जाए। हाँ।